नहीं, मारी थे, मारी थे, रुक जा। बताओ मार। हट, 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 हट। चल हमरे बड़की अम्मा का, चल, चल साले। हाँ, हमार बड़के चाची, तू ठीक हो? अरे दखिनाही, अब इहो हालत पे हमरे ठीक रहब? हम नाई ठीक ही रे बहिनी, हम नाई ठीक ही। ये ललका जीजी, ललका जीजी आओ, ललका जीजी, होश में तो आइयो ना? अरे हमार दखिनैया, होश में तो कुल है, लेकिन हम बेहोश होइ चुकी हन जानो। अब हम घायल होइ चुकी हन दादा, हमें लै चलो भर्ती करो अस्पताले में ददाई, नहीं मरी जाब आज हम, मर जाब। हे झिनकनुआ का बापा, झिनकनुआ का बापा, आइ गयो हमें बचावे तू, आइ गयो। हाँ मटकाऊ, आइ गएन, आइ गएन भैंसियाऊ। के तोहरे सबसे कह रहा, के कह रहा संतरी संतरा चोरावे का? के कह रहा बताओ पहिले? 50 रुपल्ली किलो मिलत बाटे, 2-3 किलो लाइ भर देते तोहरन के ढीढ़ा में, खाते होती ने भर। लेकिन चरावे के ज्यादा शौक लाग रहा था ना, ढेर चर्बी चढ़ गया है तोहरे मटकाऊ भैंसियाऊ, ढेर चर्बी चढ़ गया है। चलो घरे तुम्हें, हम घरे ही तोहर चर्बी झारब। लेकिन झिनकनुआ के बापा, हमें इनके घरे ना लै जावा भाई, अबे हमें इनके अस्पताल लै चलो, अस्पताल। अस्पताल ले जाबू? चलो, चलो, तोहर घर ही इलाज होई, और उ इलाज हम करब। हम अस्पताले में पैसा फूके रह जा फालतू काई। बहुत तोहरे सब चरौधा धन हासिल करे चाहती ना, तो चलो घर ही तोहरन का डॉक्टर मिली, और डॉक्टर हम होई। चलो, ई लठिया लाठी और बजाई तोहरन का। ई लठिया से तोहरन का इलाज होई, ई लठिया से। ऐसे ना कहा झिनकनुआ का बापा, ऐसे ना कहा। ऐसा बाला दहिजरा पुतवा इतना मार दिया कि हड्डिया गुड्डिया कुल तूर दिया। और तू ना मार के तूरा। ऐसा तोहरे सबका पता चली कि चोरी नाई करे के चाही। जब देखो इनका खेते में, उनके पेड़े में, यहाँ डाका डलबू, वहाँ डाका डलबू, हम परेशान होइ गए हैं तोहरे सबके डाका परे से। कितना तोहरे सब चट्टी नहीं, दलिद्दरी नहीं, भतार काटा हुआ। अरे बड़े जना, कैसे लेके जावा जाई ललका जीजी और बड़की जीजी के घरा? कैसे लेके जावा जाई? के जाओ, हम ठेला का इंतजाम करी थाई, काहे कि भैंस ठेलवे पे जाए सकत ही, या तो फिर ट्रक का इंतजाम करे के पड़ी। तो ट्रक तो यहाँ तक आई नहीं, तो एक काम करी था, ठेला बुक कर दी था, वहीं पे दोनों जनी के लादाओ और लेके चलाओ घर तक ढुराव ढुरावत। हाँ, तो सही कहा था बड़े जने, ललका जीजी तो कौनो चीज पे भी अमाई जाइए, लेकिन बड़के जीजी, बड़के जीजी सिर्फ ठेलवे पे अमाई जाए। तो एक काम करो, ठेलवे बुक कर दो, जल्दी भला हो, लेके चला जाए यहाँ से बड़की जीजी और ललका जीजी का। रुको, सुखा के लगा कॉल करे दिया। कॉल करे दिया? कौन चीज के बड़े जने कॉल करबो यहाँ? यहाँ कॉल करे का समय ना है खेतवा में। अब कॉल करे का तो चलो घरे कॉल करे। यहाँ पहले ठेला बुलाओ, जाए के बुलवाओ, लेके आओ, तब फिर कॉल साल करे। यहाँ बड़की जीजी, ललका जीजी घायल ही है ना, कॉल करे के लाग है। नहीं काय। कहा नाई है, मेहरारून का दिमाग घुटनवा में होत है। तो ये दखिनाही, तो रहू ना, ई मान ले कि घुटनवा में बाय दिमगवा, तो ज्यादा सोच विचार तो पैबू नाई। कॉल मतलब उ नाई कही था करकट करे काई, कॉल मतलब फोन करे कही था, फोन। जाई तो सुखा के लगे फोन करब, तो उ ठेला लइका आई, समझियो? अच्छा, बड़े जने हम नाई जान पाएन। हम जानी ललका जीजी और बड़की जीजी संतरा चोराई से ई खेतवा में आज कॉल करबो। वही से हम कहन, वही हम सोच लेन, ज्यादा कुछ सोच लेन बड़े जने। अच्छा, फोन करो, फोन करो, बुलाओ जल्दी से। हेलो, हाँ सुखे, सुखे बाऊ, ए तू ठेला का इंतजाम कर दो जल्दी से। वो का करबो भैया? भैंस ढोवे का भैया, भैंस। कौन भैंस भैया? कैसन भैंस? ये भैंस कहिया खरीद लियो भैया? भैंस कहिया खरीद लियो? अरे भैया, अब का बताई कहिया खरीद ली है। ई भैंसिया तो हम 50 साल पहले ही खरीद लिए हैं दादा। और 50 साल पहले खरीदे रहो भैंसिया? और भाई तो हमें देखो पता ही नहीं बात आई। यास तू छुपा रुस्तम नहीं करे भैया, हम नहीं जानत रहन। जाओ बनवारी भैया, तू हमें बहुत दगा दिया हो, बहुत दगा दिया हो। अकेला दूध बेच बेच पैसा कमाने हवाए, और तू हमें 1 रुपया नहीं दिया हो। और 50 साल होइगा भैंस तू पाले हो, हमें देखाइबो नहीं करे एक झलक। अब ये हमें अच्छा नहीं लागत है। जाओ, हम कौनो ठेला ठेली के इंतजाम नहीं करब, हमें नहीं इंतजाम करे का कौनो चीज का नहीं। ठीक है, फोन रखब। अरे सुखे भैया, सुनबो पूरा बतिया कि अपने बक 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 किहे डारबाओ। अरे हम उ भैंस का नाई बात करी था, जौन हमरे घर में तू पाला थी मोटकी भैंसिया चरबधवा, हम ओकर बात करी था। तोहार भौजी, तोहार भौजी भैंस, वो नहीं का ढोवे के रहा, वो कहती भैया ठेला ले आओ, ठेला। ई खेतवा में ना बैल मार दिहिस, पच्छू खेतवा में। त नहीं दोनों जनी का, जनी ललका ही, जौन पिलका ही, पुई कतनाऊ, अनौ ढोवे के बा, दोनों जनी कहीं बाला चढ़ लीस रहा। त एक काम करो, जल्दी से ठेला के इंतजाम कइ के और फौरन लइके आओ, इनके सबके लइ जाए परी अस्पताले। हड्डी गोड्डी तूर दिए बा बैला, एकदम काम तमाम कइ दिया है। तनी भर देर रहा, थोड़ा कसर रहा, नाहीं आज ऑन the spot होइ गए होतीन, तुरंत भगवान के प्यारी होइ गए होतीन, हमार फैलार होइ गए होत। लेकिन अब वह काव कहा है, नसीबिया चाँड़ी, तो जल्दी करो सुखे भैया, देर ना लगाओ, जल्दी करो। हाँ, हाँ भैया, लेके आइथे, लाइथे। भाग के साला बैला, ना आज ही पकड़ पलटन ना, उठाए पटक दिया तनी, ऊपे छिटिया तन भाई का। जाओ कल्लू सारे, अपन तनी दिलवा दिया का तो बात किया कराओ। अरे है भौजी, आइ गए। लिया, सुखे भैया भी आइ गए ठेला लइके। चलो, चलो अब लादो और लइके चलो अस्पताले, भर्ती कराओ इनका दोनों जनी का।